उदास बैठा है? अरे यार भैया, बहुत दिन से होइगा, खेल नहीं खेले कोनो। यार, आज खेले क्या है, कोनो खेल खेला जाए। कौन खेल खेलवइया है तू? कुछ तो सोचे यहाँ यार, बहुत दिन हो यार, हम गदेला ही, अबे तू हमका जनते नहीं, हमका जाए के ही आज खेले। आज हमरे दिमागवा में एक चीज गूंजत है, का कहते, चली यार, कुदैया डंक वाला खेल खेला जाए। हमरे मन में तो दूसरा डंक कूदत है। का बता दिन ना, हमार खेले के मन है, हमार खेल जिन बिगाड़ा। लौंडा इकट्ठा करे चला। अरे लौंडा कमी नहीं है हमरे पास। चला फिर। जितना मन का है उतना लौंडा हमरे पास, कुदैया डंक वाले लौंडा ही लौंडा है। आवा चला देखाई। जान दी सबका पटाए बाटा तो कलाकार। अरे तू का कहत है, हमका जानते नहीं। नन्हवारे में ना बहुत कुदैया डंक खेले रहे, तनी से बड़ा होइ गया ही एक बीता ना, तो और खेले के मन कहता है कुदैया डंक। चला। का हो भैया, कुदैया डंक खेलबे, कुदैया डंक? अरे यार, चला भैया, आज कुदैया डंक, ओए, कुदैया डंक, आवा चली, आवा चली। का हो अर्जुन हो, आवा चली कुदैया डंक खेले। कहाँ भैया? यही पेड़वा पे। चला आवा चली। चल गया? हाँ। अरे आज बहुत कूदे कोई हम कुदैया डंक। हाँ? हमहू चलबे। अरे यार, तू खेलबे? हाँ। अरे मन कहत है यार, चला लिया चली यार, तोका तू तीनों जने खिलाओ। अरे कई जने होई गए? दुई, दू दूनी चार, एक पाँच। पाँच जने। आवा चली। अरे, और दू जने लगी। हाँ। चला, और हेरी जाए। चला। जितना जने रहिए, उतना कूदे में मजा आए। मजा आए। चला। नहीं, चला। जानता टोलू? हाँ भैया। आज खेल खेला जाए कौनो का? कुदैया डंक चला खेला जाए। चली? चला लौंडा हेरा जाए। चला फिर ठीक है। चला आज लागत है अपने सब मिल जाएंगे। बाटे अमुआ क पेड़वा या। आवा चली का कहत है नहीं खेला जाए। हाँ यार, आवा कुदैया डंक होए, कुदैया डंक होए। सही कहा था। आवा चली भैया। ए, चढ़ जा, चढ़ जा, चढ़ जा। अरे, हे, रुक रे, रुक रे। देखत रहे तो वो देखत तो नहीं देखत। अपना गलती कर, तोरे जाति गिर गए हम। एक दाँव कह दिन चुप, चुप। चल कुदैया डंक खेले बा, देख कुदैया डंक खेले बा। क्या लगता है? चल, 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 कुदैया डंक खेले, चल। अब तू गिरा है, सारे गोदो गिरे। अरे चढ़ जा यार। अरे भैया, खेल खेलता का कौनो? का बा तोका? हमहू खेलेंगे। कोनो दिक्कत है का? हमहू खेलब। खेलबे? हाँ। और खिलाई? कौन? मरबे ना? नहीं भैया, का हम चलते कुदैया डंक खेले। ई का हो? ई का हो? अबे कुदैया डंक नहीं जानते, टेटा ये सारे कहीं कि हमका बचपन में बीत गया कुदैया डंक खेले, तो यही जानता है चढ़ के, कूद के, देख दाएं छुई के उतर जावे, फिर जान ला कुदैया डंक। ठीक है, हाँ, तो ऐसे कूदा। अरे कूदा ना, एक बार चढ़ के कूदे क्या है? अच्छा, एक बार चढ़ के कूदे। एक बार चढ़ के ऐसे डंडी ले, ऐसे ओकरे बाद पकड़ के ऐसे कूदा। जय कुदैया डंक की, जय हो कुदैया डंक की, डंडिया ऐसे। ले ली ना? हाँ। डंडिया मौल ले ली, तो। आओ चली। अरे कौन है रे मेड़वा हमरे चढ़ा हा सारे नहीं के? पेड़वा पे कि पेड़वा पे? अरे पेड़वा भैया, पेड़वा पे इतना आम फरा है, तू सब मानता, सब नाश कर दे यार। पहले सुना। के है? के है भैया? का पेड़ा? अरे भैया, का करी हमरा यार? अटे? हाँ, पेड़ा। अरे यार, कहाँ यार? हमको पता ना रहन यार। कागज दिखा दी, अपने दादा पेड़वा कागज होता? नहीं। हाँ। मान ले खेतवा कागज जमीनिया हमारे पेड़वा से क्या कोई? एक बताओ। ओ साले। बताई तो चला। चला, तोका सबको बताओ, चला। चला, हाँ, तोका सबको बताओ, बात तोरे घर में ना हो रहा, लेके आया, बताया।